के हो, दोपहरिया में नाई सोवे दियत है? नमस्ते मैडम जी। नमस्ते। के हो भैया? अरे हम बैंक से आए ना, खुशबू जी आपे के नाम है? हाँ, नाम है तो? तो उल्टा काहे बोला जात है? हाँ बताओ, आगे बताओ। 2 लाख रुपया आप बैंक से कर्जा लिहा रहे हो? तो तोका कौन दिक्कत है? अरे दिक्कत हमें बहुत कुछ है, आप जमा नाई करत हो टाइम टाइम से। तो ऐसे हमार कौन फायदा है? फायदा कौन है? हाँ। जैसे आप टाइम से जमा करबो तो भविष्य में फिर ले सकत हो कर्जा। नाई, तो अभी हमरे पास नाई है। नाई है? नाई। तो जबरदस्ती काहे बतवावा जात है? नाई है तब्बो जमा करे के पड़ी आपका। तो तू ही जमा कइ दियो। हम ही जमा कइ दी? तो कर्जा हम लिहन ना कि आप लिहू रहा? अरे तो हम लिहे रहन तो तोका कौनो दिक्कत है? अरे बाप, हमें दिक्कत ना है, बैंक वालन का दिक्कत होत है। जब बैंक वालन का दिक्कत है तो तू काहे परेशान हो? तो हमें वसूल के दिए के बैंक वालन का ना। तो तू बैंक से कर्जा ले लो, दे दियो। का बताई, हम बैंक में नौकरी करीत है। तो हम का करी? आप पैसवा दे दियो, करे का है? नाहीं, तो हमरे नाहीं है अभी पैसा। तो ठीक है, हम मैनेजर साहब का भेजी थे, घर कुलिया नीलाम हुई तब समझ में आई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, दोबारा देखाई परबो ना तो झपड़ियाई दिया। माँ कसम, हम नौकरिये छोड़ दिया, मेहरारू दिमाग खाए लिया थी।